अपने गाँव वाले कि जाने भगवान पनिया एक बूंद नाई बरसत बाटे। जाने हमारे जिज्जी असो खाली इतना घाम में धान बैठाई है ना, कहियो हमारे जिज्जी इतना घाम में धान नाई बैठाई जात। हाँ हमारे जिज्जी, देखे न और हुआ सलिया जब नंदुआई आ रहिन, अपने नंदुआई आ रहिन और सब जनिए रहा। अरे हमार जिज्जी यस कजरी, यस कजरी, यस पानी बरसवान हमारे जिज्जी कि धान बैठा मजा आई रहा, मजा ना हमारे जिज्जी। सही में हमारे ललकी देखना हिया, अब की न जनी कवन तप होइ बाटे जाने भगवान कि बारिश की एक बूंद नाई परत है। ये हमारे जिज्जी, यही नंदू बियाह परा हो तो राम जाने बहु पानी बरसत, बहु पानी बरसत। काहे रे, काहे इनके बियाह परा तो पानी बरसत, मुँह बता रही है। ये हमारे जिज्जी, तू नहीं जानती हो? अरे घुघटारा, तोहरे लोग पता नहीं का इनका आपस में बतिया के पता लगा लेते, हमें तो कुछ पता ही नहीं रहता। अरे ये हमारे जिज्जी, जानती नहीं, इनसे रोज मना करे, लेकिन नाई, कबो कराही में खाए बैठ जाए, कबो भगोना में खाए बैठ जाए, कबो भदेली में कहतरिये चाटे बैठ जाए। हमारे जिज्जी, जीव नाई इनके मानत। और जे जे कराही भगोना में खात, एकरे बियाह में पानी बरसत है। अब देख लो हमारे जिज्जी, बियाह परा हुआ, धान बैठा जात तो पानी बरसत है ना जिज्जी। भौजी लोग तोहरे से बहुत हमार मजाक उड़ावत हो, ठीक है? हाँ, ये दादा, इतनी बड़ी बात हम जनबे नहीं करत आज तक। का रे ललकी देखना, ये बूढ़ा कहत रहे कि आइत है, आई ना, ये बहन का करे लागी? ये हमारे जिज्जी, बूढ़ा बनात ही घुघुरी, ठीक है, आज घुघुरी लेके आई है। हाँ हमारे जिज्जी, तब तक कौनो गौनैया उनैया गाओ हमारे जिज्जी, जीव नाई लागत है, मन नाई बावत है, थोड़ा गाना गाओ, कजरी बजरी हुए हमारे जिज्जी, थोड़ा शांति मिले, बहुत गर्मी है ये बाटे पूरा देहियन में। और ये दादा, लागत बा खाली हमही गायकार है का रे, तोहन नाई है का? अरे हमारे जिज्जी, तोहरे जस, तोहरे जस गारी गरिया वाला, झगड़ा करे वाला, गाना गौनई गाए वाला कहूँ नहीं पइहे हमारे जिज्जी, कब्बो नहीं केहू के पाई तोहर बराबरी। अरे तोहरे सब देशवा के माई बाप कनई कनई फेंकब, वैसे बाढ़ आए जाए अपने गाँव में। ये हमारे जिज्जी, मजाक ना करा दादा, गाओ गाओ हमारे जिज्जी हो। अरे झुमका झुलनिया तू भले ना गढ़ाया, हमार कसम बा रजऊ घरे चला आया। अरे झुमका झुलनिया तू भले ना गढ़ाया, हमार कसम बा रजऊ घरे चला आया। ना चाही साड़ी साया गहना रुपैया, गहना रुपैया, गहना रुपैया। रजऊ लागे तोहर बड़ी तेज मोहिया, बड़ी तेज मोहिया हो, बड़ी तेज मोहिया। अरे गोदिया के झुलवा तू अपने झुलावा, हमार कसम बा रजऊ घरे चला आवा। हमार कसम बा रजऊ घरे चला आवा। सबके बलम देखा आई गवे घरवा, आई गवे घरवा, आई गवे घरवा। हमें अगोर रोज बैठी मोहरवा, बैठी मोहरवा हो, बैठी मोहरवा। अरे मीठ मीठ बतिया में नहीं फुसलावा, हमार कसम बा रजऊ घरे चला आवा, हमार कसम बा रजऊ घरे चला आवा। अरे तीन पाँच हमके तू नाही पढ़ावा, हमार कसम बा रजऊ घरे चला आवा, हमार कसम बा रजऊ घरे चला आवा। अरे हमारे जिज्जी, बड़ा मस्त रहा हमारे जिज्जी, हमरे देह में तो चार चार लाग गए हो, जैसे लगा एसी चलत है, एसी हमरे देहियन में। अरे जिज्जी, बड़ा मन के गाना गाओ जिज्जी, जी खुश है, ये खुश है। अरे ललकी देखना, ये तुम कहत रहे बूढ़ा घुघुरी बनावत है यार, लागत बा धनवा बैठा घर हो चल जाम ना, लेकिन घुघुरी नाई खाई मिली का। अरे हमारे जिज्जी जनती नाई, बूढ़ पुरनिया है, हमरे सब रात में ना कुकर में धका धक सीटी मार देत रहे ना, वहाँ कहूँ भदेले में लेके उसजन हुई है तो हमारे जिज्जी दिया लगबे करी। हाँ रे सही कहत है दादा, शुक्र करो कुकर उकर में ना बनावे, ना तो रामो राम कहत है ना, सीटिया संघरिया संघरिया उठत के ना ये ना उड़ जाइए, फिर तो और बवाल हो जाए, धनो असो नाई बैठ पाई। अरे हमारे जिज्जी, आजकल के बुढ़िया गजब के सीटी मार लेती है, अब कुकर में सीटी मार के रही ना तो अपने उड़ जाई है, जान, वही पता चला बा। भैया बाबू लोग, अगर आप सबके धान बैठावे के होई ना तो हमरे सबके बोलाए ली, हमरे सब आए जाए धान बैठावे, ठीक है? देखत है कत्ते के धान बैठावत है, 4 बीघा सुबेरे से बैठाए हैं, दोपहरिया नाई भे तब तक। अरे हमारे जिज्जी, ऐसे ना फेंक दे भैया बाबू लोग का, का देखत नहीं ना इनका सब कितना बैठाए, कितना नहीं बैठाए। हे भौजी लोग, हम जात ही घरे खाना खाए, हमरे पेट में बड़ा चूहा कूदत है। रोज हम खाइ लेत रहेन, आज नाई खाना मिला, अब हमार पेटवा चूहा कूदत है। हम जात ही भौजी लोग, तोहरे सब बैठा का, ठीक है? हे, हे नंदो, तोहर पेट हमरे सबके पेट नाई है दादा का? हमरे सबका नाई भूख लागत है? मने सूत उठ के पहले एक थरिया खा लेत रहेन, तब खाना बनावत रहेन। आज जौन बीतत बा हमरे ऊपर ना, हम ही जानत है। भैया बाबू लोग, हमार वीडियो कैसे लाग रोपनी करत के? अच्छा लागी तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करा। ऐसे ही अच्छा अच्छा वीडियो आपके पास आवा करी।